ई पत्रकरवे सारे न, वो झूठा ही अफवाह फैलावत हन। जीतत त है यहाँ दाई हमहीं, लेकिन अब देखा, इही कपारे पे चढ़ी गए हैं, नहीं चढ़ा ना होते तो जीती होई। नैहरे वाले हमरे फोने फोन दबाए हैं, मम्मी। हेलो, ए, कैसे हऊ? तेल ले गइन, देखत हऊ, अबे लड़त ही है, हारत ही अपने एरिया में, अबे रखा, हमें बहुत काम बाटई। चला मम्मी, अब तोहसी बिहान ओट पड़े, परऊँ बतियाए जानू, खलियाए जबे बहुत बिजी चलत ही। आई आदर सुना, यहाँ आवा। मनसेधु है या गोरू? का भा हो, तू तो बैल बराबर। कुल नोट वोट बतवाया कि नाहीं? हाँ, कुल हो जौन अपने ओरिया में रहा, कुल मुर्गा उर्गा बटवाई। इहर पच्छू ओरी, उहर दारू मुर्गा? खूब एकदम बटवाई दे, एकदम अपने जय जयकार बेच दइए, खाली जीत जावा जात ना। अरे, अपने जौन उत्तर ओरिया घरा कुल नाहीं हन पक्के? उन्हन के 1000-1000 रुपये बटवाई दे। 2-2 किलो कह रहे मुर्गवा। मुर्गवा 1-1 किलो देवाए है और 1-1 हजार रुपये बटवाई दे। और 2 किलो हरिया जौन रहा? हाँ, उहो बटवाई दे। सोचत ही काले जुना हो, कैसो जीत जावा जात एक दइया। तब अब फोने फोन आवा त बहुत परेशान होइ गई। देखत है पत्रकार अफवाह फैलावत हन झूठा ही। का भा? अरे कहत हन हारत ही यहाँ दाई हम अपने एरिया से। ना हरबू, तू टेंशन जिन ला, धाड़स धरे रहा, एक ही रात के बात है। अरे राजू, अब पैसो नाहीं ना, जितना रहा कुल गहने धइ दे है, उहो चुक गवा जौन लियाए रहा तू। अब हमार बहुत जीव टेंशन में बा। हला ला फोन आवत, देखा का कहत हन। देखा के का आफत आए, कहीं नाहीं है जाना। हेलो, हाँ भैया, कहाँ 1 लाख रुपये चाहता? अच्छा हाँ, उनका लड़कवा एडमिट रहा। हाँ, तो कितना घटत बा? 25,000। हाँ विधायक जी सोवत हइन, ठीक है, हम अरेंज करावत ही। ठीक बा, ठीक बा, खड़ा रहा, हम भेजवावत ही। का सोवत ही? 25,000 रुपया। ऐसन सिचुएशन पे नहीं हला ला, एक हला जे लिहो बेची ना। 2 दिन के बाद बिहाना ओट पड़े, ओकरे बाद ना जितना कुल बांटे है कुल वसूलब हम। जितना रोडे वोडे का है कुल मार देब का, सबके देबे करब का। रोहितास भेजवाई देते हैं। भेजवाए दे, और सुना, छठे पत्रकारन के फोन लगवाए दे, जाए के न्यूज में फैलाए दे, विधायिका रोली जौनपुरिये देहे हैं। रोहित के बुलाए के दे दे, हाँ, पहुँचवाए दे, दे दे। रोहित, यहाँ आवा रोहित। यहाँ आवा। हाँ। ला, अपने हाथे आप दे दे। ई ना, अपने बगले जौन ओहर एक जने गरीब हैं, भर्ती बा उनकर लड़किया, नकली नाहीं, असली है। अच्छा। ओकरे बाद एका लइ जे दा उनका, बताई दी है, रोली भेजवाइन है, और चार ठे पत्रकारन के ई बात फैलाए दे कि रोली जौनपुरिया गरीबे के मदद किहिन ना। हमरो मदद करा, तेल ओल पानी दे। जाबा पहिले पहुँचाए के अइबे। तेल पानी के तू सब गड़िए जाए हम। अरे यार, गड़िया हमार लइ जा, तेल बना, बड़की लइ जाता ना। बात है, चलिए। हाँ। जा, वहीं चाबी धरा गौखा में। जा, लेके जा। फट जा। एक दाईं बस जीत जाई ना, जितना मदद सब करत हई, कुल वसूलब हम। अपनउ मनई चूना काटे पे लगा है ना, आज एक रात जीते के बाटे अपने, कैसे कहत है कि हम तेल पानी नहीं तो अब इन्हीं मदद कइ दे है ना, अब इतना फैलाए दे, जौने बिहान कुल ओटिया अपन ऐसे होई। ले, फिर फोन आवत बा। के है ई? अब आपई बतिया, हम ना बतिया पाई। हाँ, हेलो। भगवान कैसे होई? कहाँ से हारत ही? तो तोहई सबे कह रहे दारू मुर्गा डबल कइ देना। अरे सरऊ लोगे, जवन होइ पावे तवन करा, एक दिन क टाइम बा, रातों रात बंटवावा। कैसो भी जीते के भमे से बेकार। रातों रात बंटवावा, जे ना माने ओका डबल दे, तब का? यहाँ अब जीते के पैसा वैसा लगे बा, नाहीं जाना। अब ज्यादा बचा ना है, उतना ही काम चलावा। एक रात के बाद, ओकरे बाद तो हम सब जीते ही है। पहिले पैसा नाहीं, पहिले बहकावा जनता के, समझा कि नाहीं? पहिले बातें में फुसलावा, ना माने, धीरे से नोट थिमावा। बात खत्म करे। हाँ, ठीक बा, रखा भाई, बिजी है हम। अब कतौ रुका जिन ज्यादा कहि दे। इन्हन बहुत चाही हन। हमें लागत 1 लाख का काम बा, जहाँ 10 लाख मांगत है, इन्हन अपना ही आदमी खाता है अपने के ला। तोहर पड़ोसी तौरई कुल जरत अब फूंक फूंक कदम रखे बा ना, एक रात के बात है, ढेर पैसा जिन उड़ावा, नहीं तो काली के अपने पछताए के होए कितना उड़ाए, और जनता अपने के चाहता। देखत हा काने नकुरा में छूछ होइ गई है, विधायकी लड़त ही। छूछ होइ गई है, का करब, चल हम लइ लेब फिर बाद में, हे जीते के बाद बेच ना, अपन लहरावा जिन। कोनो बात होए तो दइ देब, कोनो दिक्कत ना बाटे, इतना तो धरे यही हम सबे। हमें तो बहुत टेंशन बा। अब सबेरे भर और चला आवा, चला अगरबत्ती लेके पूजा करा जाए। हे फोन आवता। तू मैंने कहीं नहीं है। हेलो, हाँ भैया, अच्छा, हाँ, हाँ, अरे ठीक बा, ठीक बा, लगा रहा तू, टेंशन जिन ले तनिको पैसा वैसा का। हाँ ठीक है। अरे गजब। का भा? हे अपने गउँवा से जीतत हू, कहत हन कि हर तोहरे चर्चा अपने बा। गउँवा त कतौ नाई गवा बा। अपने गउँवे वाले त नाई रहन और सब संगे रहन, अब उन्नो अपने संगे हन, अब जीते से केहू रोके न पाए। कुल फेंकत हन, अउ अपने से पैसा वसूलत हन, अउ हार गए अगर ना, तब जितना जने कुल दे है, तब वापस लेब सबसे। तू मानत नाई हो, ई अपन मेन आदमी रहा जौन बताए सब गाँव वाले वोट देता अरे है। तो इनही कुल पैसवे मुच्चत हन, देखत ह काने में झुमका इनही दे दे है। ए ले गया। हाईवे वाली जमीनिया गहने धई के इनही कुल पैसवा दे रहे। बहुत बुरा हाल बाटे एकदम। आई गेन, का भा, का भाई भा? गाँव माहौल बहुत गड़बड़। का भा माहौल के? पैसा कमी बा। अरे मोरे माई, कितना पैसा लागत आ, पानी बहात पैसवा जैसे। अब आजे भर और जे लूटत ते लूट लेत बा। अरे मोरे माई, एक दिन के बाद बस सही बतावत ही, मना कर तो हूँ गहने धई दे, तू तो कौनो काम के नाई है। धई दे, अच्छा को कंगनवा धई दे, हटावा। अरे रुका, नैहरे से, हमरे नैहरे तुरंते फोन लगावा, माई लगावा, तुरंते पैसा दें। ई पकड़ा रची के, रुका रहा, बैठा और देत ही, मंगावत ही, व्यवस्था करत ही। हेलो, हाँ मम्मी। जा मम्मी के बाबू। रोली से बात करे, रोली से। हेलो, बहिनी गइन तेल ले, सुना पहिले कहत ही हमें पैसा के जरूरत बा बहुत। तोहे बिहाना नाई पारौ डबल देब जानू। बगलिया वाला घरा गिरवी रख दे। हाँ, घरा नाई, हाईवे वाला जमीनिया बेच के तुरंते मम्मी हमें भेजा, बहुत काम बा, रातों रात। बेच के हमें देहे रहे। चुप रहबा तू। उहे बेच का लियाए रहे पैसवा, आज गए घरा। तोहरे के नाई भिखारी हन, काम रहे नैहरे वाले। का? बड़ा आया। ए, जवन दुल्हा हेर दे हऊ है नल्ला एकदम, एकदम जीते दे, नहु भाव न देब नदी के आड़ू के। तब भौकाल में रहब। कहत है ना, उहे बेचवाए के रातों रात भेजे, बहुत जरूरी मम्मी। अब इहे सोच ला, दांते तरे उंगरी दबाए है, बहुत मजबूरी बा। अब तुरंते भेजा। अरे अटकी, सांस रुकी बिया हमार। तू अब इतना कही दू तो बहुत होई गई। तू जिन बोला करा बीच में। हाँ, जल्दी से भेजवावा तुरंत। अरे नहीं खतम भेजवाए तो बटहिन के तो बा। भेजवावा, भेजवावा। हमरे हाथे में भेजवावा। हाँ, तो एक काम करा, लेके आवा। हाँ, देखा, इनकम टैक्स वाले पछियावे ना। दूसरे दिन भेजवावा। हाँ, बोरा में भरला ना, ऊपर नीचे कागज भर लिया। चला ठीक बा, जल्दी करा। ठीक बा, ठीक बा, भेजवावा रातों रात, बहुत भेजवावत है ना तब से। हाँ। जा, हाँ, जल्दी काम कर। अरे चाय ना, या के पी ले भाई, एकदम दिमाग खराब, चाय पियावत है। एक मनई तू रख दे, उ का कही हम, जब से चुनाव लड़त दे, जहर पी ले, अब जीतब ना त हम जहर ही खाब, तोहरे सब मन से दू ना, बीच में टांग लड़ावत है, हलो रहता है। होई तो तोहार हो जाता है। कितना प्रचार के है? बड़ा प्रचार करा, ये मछिए के प्रचार करा। रोली जौनपुरिया जिंदाबाद, जूता चप्पल जिंदाबाद, सरवा पूरा सरनाम होई। तो चप्पलवा तोहरे मुँह पे नाई बहाए? ए, पहिने तही। पहिने तही। मुँह पे बहाए। चुपई रहा तू, तोहरे सहूरे से होत ना हम जितबे न करी। दू दू जोड़ी चप्पल बांट हारब ना, ओकर वजह तोहइन होबा। हाँ, मइन होबा। अपने माई से झुलनिया त ना मांग के दे दी है। ना भौजाई तोहर टिक्के से कतहिन। घरे के आदमी दूसरे पार्टी में घुस जाता है, ना सपोर्टिव हन। आपन त देखत नाई है। नैहरे के हमरे कुल जमीन बेच के खाई ना आया तू, दरुहा गजहा मनई, समाज सेवा का निका करबा तू। तोहार बस चले ना, पक्का हार जाबई हम। और हार गए अगर ना, कुल क्रेडिट तोहइन के जाए। ई जौन घरा दुआर वाला लहरात ना, टांग फैला के बैठा है, स्मार्ट वॉच लगाए हैं नदी के गाड़ में। ला, ला बतिया, बहनोई फोन आवत ला। हम का बतिया, बतिया अब आपन। बहनोई कोई चाहे। हेलो, हाँ, पैसवा लेके आई हन, जा जल्दी से। जा जल्दी से ना। देखा ना उठाई तो बताया। ठीक बा, ठीक भेजे है। आई गया, आवा। न बुलाए है बयान ना, आई जाए दे, देखी पैसवा ही है कि कुछ और। तब हो बा, देखात नाई है। आए तो गन, हला ला, लई जो बांटे। अब एक वोट कटाई ना पावई। नहीं तो ना, इही भर भर तो ऐसे एक मारा। पैसे समेत पहुंच जाए। चला, चला जा। हमारे तो डर लागत ना, इन्हन पैसवा कुल धरत त ना इहन घर अपने। बांटा तो है ना, जाना तो है। अरे तो बांटी ना, हार जाई। बांटा, बांटा। खूब उड़ाए ना आवे एकदम, कुल पैसा कम पड़े ना, तो अपन किडनियो रेडी रखे। बेच दे हमने। हाँ, बेचब तो है ना, किडनी काम भरे के बात तो है के ले। सबो रुपये में तो ना बिचाबा। किडनिये बेचाई जाए? आराम से बिचाई जाए। रेडी रखा। बेच दे। आ दू ठो लगवाए देम ना जब हम जीत जाब। चला ठीक, जीत जाओ तो लगवाए दो। आवा चली अब देखी का माहौल बा बहरे। आए के फोन आवता। ई फोने से हम परेशान हो गई है। उठा ले, उठा ले, उठा ले। इतना पैसा वैसा दे हो के जान खुशखबरी हो। हाँ। के मर गवा? ए बूढ़ा का आजे निपुरे के रहा। अपने पड़ोसवा बूढ़ा निपुर गए। जा हूँ थोड़ दे आवा। 50,000 एगो खैनी। अब मर किडनी इतना बेचबू? अबे ना। अच्छा। कहत है ना। बेच दे ना होई, तसल्ली हो जाए तो आज अब जीत जाओ, ना, लगवाए दो। सुबेरे जाओ हॉस्पिटल में किडनी निकाल दे, बेचे में पैसा आवे। ओकरे बाद सबेरे जितना आसपास के एरिया कुल आदमी होई ना, गाड़ी बुक करा, भर भर ले चला, कुल वोट देवावा अपने के। जब हम किडनी निकलवाए दे तो कैसे मनइयन भरवाई? अरे एक और रहे ना। तो ऑपरेशन हो जाए, थोड़ी न डोल पाई। एक काम करा, किडनी के पैसा ले आवा, दिहे बाद में किडनी। हाँ, ई हो जाए। ना? कुछ जैसे अगर 50,000 देवइया रही, 25,000 मिल जाए। और मंगाई ले, ओकर बाद और सबेरे जीत जाओ, 25,000 दे किडनी। चुप रहा, एक दाईं तो खाली जीत जाए दे जाना, ओकरे बाद किडनी तोहे दू ठे ना, तीन ठे लगवाए देबे। ठीक बा। अब ई घरा कुल देखत ह, कुल ऊपर ला टाइल्स लगे एकदम। ई साड़ी थोड़ा पहनब 2000 वाली। आवा चला। चला। देखी आई। चला उनकरे यहाँ देखिए, ओकरे बाद जो आवा चला। आवा। हेलो गाइस, ये वीडियो बस एंटरटेनमेंट के लिए है, आप लोग इसको सीरियस ना लें और ना ही बैड कमेंट करें, और वीडियो को बस एंजॉय कीजिए, एंटरटेनमेंट पर्पज के लिए बनाया गया है, तो जाइए वीडियो को देखिए। और वीडियो को अन्यथा में मत ले, और हमारी विधायका जी को जिताए, आज लास्ट डे है, तो मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में। दीजिए एकदम सोच समझ के उसी को जो काम करे मस्त एकदम अच्छे से। हाँ। जाति पाति देख के नहीं करना चाहिए। चलो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक टाटा, टाटा, बाय बाय।